नजर के सामने, जिगर के पास, नजर के सामने, जिगर के पास कोई रहता है, वो हो तुम। नजर के सामने, जिगर के पास, नजर के सामने, जिगर के पास। बेताबी क्या होती है, पूछो मेरे दिल से। तन्हा तन्हा रहता हूँ मैं तो भरी महफिल में। मर न जाऊँ कहीं होके तुमसे जुदा। नजर के सामने, जिगर के पास, नजर के सामने, जिगर के पास। ललकी, ए ललकी, कहाँ रह गइस रे, मर गइस? भतरा काटी नहीं के, पता नहीं कहाँ चली जाती। इसे कहना कि आलू उठाइ लाओ, और आलू लेके ना आई अभी तक, और हम टमाटर काटी थे। आवते रहेन जिज्जी, हेरत रहेन घरा में कि कहाँ धरा है लुइया, और लइके आइ गएन, झोला खाली रखा है, और लेव आजु, एमा हइये ना तो का दे दी तुम्हें? हम हुआँ हेरते रहेन लुइया, और लुइया ना टोकरिये में रहा, और झोलवा में कइ के खुटिया टांग देत हूँ, तो झोलवा में नाई है, या लेव यही झोलवा अपन काट के छोंक देव। तू टोकरिया में देखे रहा ललका? हम जानी टोकरिया में धरा है, झोलवा में तो हम देखे ना, झोलवा में नाई रहा एक्को आलू, झोलवा वैसे टांग दीन ना हम। आ तू का देखे चाही ओमा, ओमा टोकरिया में नाई रहा। मोटका झोटका नहीं के दौड़ाए मारे डारत ही अम्मा ई। कहाँ जाई ढूढ़ी हम आलू? जाओ ना विश्वास हो तो जाके हेर लेव तू अपने बूते, हेरो। नाई है तब का कीन जाए, हमरे पास पैसो नाई है। तू कुछ पैसा रखे ही हो ललका? हाँ, हम पैसा रखे हैं, अरे थाती रखे हैं हम। एक्को रुपया नाई रहत है हमरे पास, 10 दिन होइ गवा है, 1 रुपया, 10 रुपया नाई हमरे जेबे में है कि दइ दे, कुछ ले आई हम खाई ली। सुनो हम बताई, दखिनहा केरे सुखे आलू खेते में बोइन ही, और उनके हियाँ अभी आलू खोदाई नाई भवा है, अभी सब वैसे लगा है, और चलो हुएँ से ना खोद लावा जाए 2-3 किलो आलू। अब जिज्जी यही करम बाकी रह गवा है, जौन कब्भो नाई कीन गा है, तौनो चलो फिर कीन जाए, तब खाब हुए। ठीक है, तब खावा जाए। चलो चली, और चली किनारे से अपन 2-3 किलो आलू खोद लावा जाए जल्दी से ना, कोई देख ना पाई हमें सबका। ललका जल्दी जल्दी खोदो उधरिया कलिया, जल्दी करो, नहीं सुखवा जान पाई, तनिको रहता पाई तो जुड़ते आई जाई खेतवा में यहाँ। जल्दी कइ लो, अभी मुश्किल से 1 किलो आलू भवा हुआ अभी, और खोद ले उधरिया से 2-3 किलो होइ जाए। जिज्जी खोदी तो है, कितना जल्दी करी खोद ली, इतना जल्दी ना खोद पाए, कुछ आइबो नहीं कियो फरुआ रुआ कि ले आओ उसे जल्दी जल्दी खोद जाए, कुछ होत तो जल्दी खोद जाए, हाथे से कितना जल्दी हम खोद ली, हाथ पिराए लागत है हमार। जल्दी जल्दी खोदो बलुइया, जानी थे कि तू बहुत फूल घसियो, भतरा काटो नहीं कहे, बहुत राजकुमारी हो तो, जल्दी जल्दी खोद ले बलुइया, नहीं आई जाए तो बहुत जल्दी पकड़ लिया थे वो। अब जिज्जी होई गवा है 3-4 किलो आलू, और एका भर लेव और चला जाए, और ज्यादा ना खोदे में बाद हम लेके चल ना पाइबे मूड़े पे इतना आलू, और ज्यादा होई जाए आलू तो तू ही लेके चलिहो, हम नौकर ना बन के चलबे। जिज्जी तनी गाना सुनाओ, फ्री में यहाँ आलू मिल गा है, कुछ तो सुनाई दो गाना वाना बढ़िया। हाँ, मिल तो गवा है फ्री में यहाँ आलू, लेकिन इधर उधर देखे रहो तब हम गाई गाना, नहीं तो जो कहूँ आवत होई चुप्पे तो हम गाना गावे में बाजी रहबे तो हम देखू ना पाइबे। ठीक है जिज्जी, तू गाओ, हम देखे रहबे यहाँ। सरकी जो सर से वो धीरे धीरे, पागल हुआ रे मैं धीरे धीरे। सरकी जो सर से वो धीरे धीरे, पागल हुआ रे मैं धीरे धीरे। तेरी चुनरिया दिल ले गई, तेरी ये बिंदिया दिल ले गई। सरकी जो सर से वो धीरे धीरे, पागल हुआ रे मैं धीरे धीरे। तेरी चुनरिया दिल ले गई, तेरी ये बिंदिया दिल ले गई। कौन होय रे हमरे खेतवा में यहाँ गाना बजाना करथे रे? कौन होय हमरे खेतवा में यहाँ गावत वावत है? बैठन हम ई ना सोचो कि हम नाई हन हियाँ। आय, ई के बोला? आय, आय ललका, अभी तक तो कोई नहीं रहा खेतवा में यहाँ। अरे लागत है आई गवा। अरे जिज्जी, अब का होई आय? अब तो हमें सबका पकड़ लेई आय, बदनामी बहुत होई हमार सबके। अब का किया जाए जिज्जी? रुकी रहो, रुकी रहो, हम पहचान गए हैं भाई, जायो ना, हम आई थे पीछे से, पहचान गए हैं, भागियो लेहो तो हम तुका बाद में पकड़ लेब, जायो ना। हम जानी थे कि मोटका और जौन है ललका दोनों जनी आई हो, और तुका हेंगाई खाए, तोका भगवती माई सिरजे, तू जौन है हमरे खेतवा में यहाँ चोरी करे के पावत हियो। ई देखने हुआ ही कि तोहार सबके साथ के ही चोर मेहरुअन केर। एका हम आज जाबे समझाए देबे कि तोहार सबके साथ छोड़ दे, नहीं हम ओके साथ छोड़ देबे। ई लंबुआ ढंबुआ पहुँच गवा, एका मरी खाए ले। ई सरबावल हुए आवा है ये खेतवा में यहाँ, तुरंते पहुँच गा, एके बहिन निकल जाए। अरे जिज्जी, गरियावो ना, और चलो हियाँ से भागो, नहीं तो जो कहूँ आई जे ढेरा तो मारे लागे। ई मरत ही तू हमरे खेत जौन है मिलत है तुका सबका चोर कहूँ के, देश भर एक चोर बसी हू गाँव में यहाँ। का करे हमरे खेतों में चली आवत ही, और खेत ना है दूसरे के चली जावा करो, मरी आवा करो हुआँ। चोरी करे शर्म नाहीं लागत है तुका सबका? ईमानदारी से मेहनत करो, मेहनत करके कमाओ, हर चीज खरीदो, खाओ पियो नीक से, और तू जौन है आई हमरे खेते में यहाँ चोरी करे। सुखे जबान सही सही निकालो, गारी न दियो तनको। हम तहार कमाई नाहीं खाइत है। बहुत जबान के कैंची का चलत है तहार जबान। हम तहार भौजाई होई, तनको लिहाज रखो। अरे जिज्जी, का ओके मुँहे लागत हो? वो बहुत फटहा मनई है, जैसे देखो तैसे गाँव में भिड़ जात है तनके में यहाँ। अब पियत है खूब दारू। का कहे रे ललकी, हम दारू पीत है? हाँ पीत है तो तोहरे बाप के कमाई नाहीं पीत है, हम अपने कमाई के पीत है, समझे? अब दारू वारू कहीं निहारे नाहीं, नाहीं थपरे थपरा उड़ावे लगत है का? एक तो चोरी करथू सब मिला तक सीना चोरी करथू। हाँ, हाँ, हम चोरी कइके खाबे आलू। हम्मे तू सुधार ना पइहो। और ज्यादा बोलिहो तो बे तू थपरे थपरा पइहो। सुन लियो सुखे। अब आलू हम ई लइके जावे उठाए के ठेंग से ना। हाय दादा, ये मेर खोदे हुए हमरे सामने, हमरे खेतवा में से, अब तके कहा तू कि आलू लइके तब जाबे, तके तू हमें मरबो करिहो। ई सीना जोरी है तोहार। तू का चाहत हो आखिर? तो तू यक्को आलू उठाए के हमरे सामने दिखाई दो। तू दोनों जन से कहित है, चाहे जे और चाहे दोनों जनी मिलके यक्को आलू खाली उठाए के दिखाई दो, बस हम तुका दिखाई दी कि हम का चीज हन। रुक सुखवा, तोहार जबान बहुत कैंची घत चलत है। उठाई थे आलू, बस मारी कपार तोहार फाट जाए अब्बे। तो मार के तो दिखाई दे रे मोटकी, तो का सोचे हस कि हमरे दम में नाई है? अरे एक्के तमाचा में यहाँ तू बेहोश हो जाई फिर। तू का सोच लियो हमें? ई देहवा पे यहाँ ना जाओ हमरे। हम तुका चेचवा तोहार दबाई देबे तो तू खतम हो जाई फिर। हमरे आलू चोरी कियो है, तके जौन है हम इनके यहाँ मारे के तैयारी हो। तनी तू रुक जाओ, यही बड़कने अलुइया से धड़काई दी, बच्ची तो चित हो जाओ तू यही फिर। ले, हमें का समझे है रे? ले, यही कहे लाग रे, आज हम लइके तब आलू जाबे रे। हाय रे दादा, मार दिहिस अलुइया से रे दादा, मार दिहिस हमका, हमरे तो बहुत तेज लाग गा मुड़वा पर, यहाँ खूनो निकरे लाग दादा। हाय रे दादा, मार दिहिस, ई मोटकी हमें नाई जाने ना बाप। हाय रे बाप रे दादा, हमें कुछ देखात नाई है। हाय रे बाप रे दादा, कुछ नाई देखात है, बहुत तेज मार दिहिस हमें। अरे जिज्जी, तू का किहो है, यही मेर के मार दिहो है। आई दखिनहा सुनिहैं तो का कहिहैं, बहुत तेज आलू से मार दिहो। हाय रे दादा, ई मेर ना करे के चाही जिज्जी तुहैं। तब हम का करी, ई बताओ, इनसे मार खाई, चली माफी मांगी हम इनसे। अब तू झोला उठाओ फट से, अब हम आलू भरो फट से ना। तो भैया बहिनी, ललका जाती आलू भरे, हम लोग आलू चुरावे में यहाँ कामयाब होइ गए हैं। तो आज के वीडियो उतने रहा। और ये वीडियो आप लोगन के यहाँ कैसा लगा? ये वीडियो अगर अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक किहो और चैनल का सब्सक्राइब कर दिहो। अब मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए भैया बहिनी आप सबका नमस्कार।